हाय दोस्तों, नमस्कार। मैं हिमांशु श्रीवास्तव आज आ गया हूँ फिर एक नई कविता में, एक नई वीडियो के साथ। तो आज का हमारा जो कविता है, 2024 के चुनाव के ऊपर है। आप हमारी कविता को सुनिए, आनंद लीजिए और हमारे चैनल को सब्सक्राइब कीजिए, लाइक कीजिए और शेयर करते रहिए। तो चलिए, हम इस कविता का शुरुआत करते हैं। 24 के चुनाव में देखा भइया, कइसन कइसन खेल बा। 24 के चुनाव में देखा भइया, कइसन कइसन खेल बा। और 100 रुपये में पेट्रोल पाई, 200 रुपये में कच्चा तेल बा। 100 रुपये में पेट्रोल पाई और 200 रुपये में कच्चा तेल बा। और 200 रुपया गैस घटाइन कि 24 में हम आइ जाई। 200 रुपया गैस घटाइन कि 24 में हम आइ जाई। और जनता अब रहिहैं खुश कि सारा वोट हम पाइ जाई। 24 में चुनाव है, अभी से जोर अजमावत हैं। 24 में चुनाव है, अभी से जोर अजमावत हैं। और का का काम भइल भइया, अबहिने से गिनावत हैं। का का काम भइल भइया, अबहिने से गिनावत हैं। और जौन सत्ता चलत भइया, का फिर से उ आई? और जौन सत्ता चलत भइया, का फिर से उ आई? और जनता अब रहिहैं खुश कि सारा वोट हम पाई। जनता दुखी रहे भइया, लूट घसोट करे 5 साला। जनता दुखी रहे भइया, लूट घसोट करे 5 साला। और आपन कुर्सी समझ के बैठे बुआ भतीजा साला। और जनता सब जानत बा भइया, सरकार केकर फिर आई। जनता सब जानत बा, सरकार केकर फिर आई। और जनता के अब खुश करा कि सारा वोट हम पाई। दोस्तों, हमारा कविता अच्छा लगा हो तो हमारे चैनल को लाइक करिए, शेयर करिए और सब्सक्राइब करिए। हम फिर ऐसे नए नए कविता के साथ आते रहेंगे आपके बीच, आपको मनोरंजन कराते रहेंगे। तो हम फिर मिलेंगे एक नए वीडियो में एक नए कविता के साथ। नमस्कार।